भैया बहिनी लोग, तो आज आई ना हम अपने अरुई खेत में अरुई के पाती रखावे। हाँ, काहे से भैया यह साइत ना, अरुई के साइत में अरुई के पाती बहुत चोरी होला, जाने भगवान। काहे कि ना सोहिनवा बड़ा नीक लागत है, सबके बड़ा चिटकोल लागत है ना, तो सबे खूब सुंदर सुंदर गोफा निकला बा और चोरावे के कोशिश करी। हाँ, अब भैया का करी, अकेले जीव बा, काव काव रखाई, पूरा दिन तो रखाए नाहीं मिलत है। हियाँ अरुई बा, वहाँ जोन्हरी बा, काकर बा, भिंडी बा, एक जगह ही मूंगफली बोआ बा, एक बीघा ले, और आमक पेड़ बा 10-12 ठी, खूब बड़का दशहरिया वाला, ओका रखावे जाई। और फिर बिया डाले हैं हमरे झिनकुआ का बापा, बियवा रखावे जाई ना, चिड़ियवा कुल बियवे खा ली, धनवे खा ली, दुनो जुन ओका रखाई। अब भैया अकेले जीव बा, हम कहाँ कहाँ मरी, रामो राम, कहाँ कहाँ खटी। जाने भगवान, हमरे झिनकुआ के बप्पा ना हमरे जियरा के नरक कइ दे हैं, नरक। केतना कहे थे झिनकुआ के बप्पा हो, जब संभार पाओ तबो एतना बोवा जोता, हाँ, नाइत नाश करा झिनकुआ के बप्पा, लेकिन का करी, हमरे जीव के एकदम सासत कइ दे हैं, जाने भगवान। हम आम रखाई, चोरकट्टन के जनबे करा तू, भतरा काटे, ये पुतवा काटिन के केतना चोरी करम जीव लाग रहा था। अब अमवा के तरस आए ना, तब बउआ भिड़ी होइहैं भतरा काटी लोग, हाँ। कह रहे हैं झिनकू के बप्पा हुआ, जौन चार पाँच खेत बा, जोन्हरी वाला, अरोई वाला, हई, और मूंगफलिया वाला, ई कुल गल्ला दे दियो, गल्लवा दे रहबो तो कम से कम आधा तो मिलबे करी। एतना जीव के सासत तो नाहीं रहत, लेकिन हमरे झिनकुआ के बप्पा चाहत ना कि जवन हुए कुल हमरे ही हुए, आ दूसर के हो गल्ला में ना ले पावे। तब दादा का करी, उनके कहल ना मानब तो मारू जाब, चार ठी गरियो पाइब, तो इहे कुल सही गही के रखावत है। अब का करी भैया बाबू लोग, हाँ, ही के जवन बीती तो बिताही के परी। लेकिन एक तो बात बा भैया बाबू लोग, हमरे कौनो चीज के कमी नाई बा, जाने भगवान। मूंगफली बा, वो जा खोद के भूज के खाओ, चाहे उसुन के खाओ चटनी लइके। आम बा, चाहे कच्चा खाओ, चाहे पक्का खाओ, जोन्हरी बा, दबा दब खाओ, उबाल के, भूज के, राम राम खाती। हमरे तो ये साइड में कौनो बाजार से कौनो चीज अइबे नाई करत। कोहड़ा, लौकी, बैगन, भिंडी, बरहो भिंजन बुआ बाटे भैया बाबू लोग। अब भैया लोग, इहे कुल देख के ना, हमार कुल देवरनिया जेठनिया, हमार पड़ोसिया वाले हम्मे देख के जरथिन, जाने भगवान। हम कही थे, जरा चाहे आग लाग के बर जा, हमसे कवन मतलब बा, हम रहब ऐसे, बोइब जोतब आराम से मस्त से खाब मोटाब, हाँ, नहीं काहे। और एक बात भैया, तोरे सब नहीं जाने हो, इतना दिन भर काम करी थे ना, और सजवा के हमरे झिनकू के बप्पा हमार गोड़वा दबावतिन हो। मने केतना के का। भैया बहिनी लोग, बहुते जने, बहुते जने परखी लागत उनकी, कब यहाँ जाए मोटका और कब हम जाए चोरा के लेके भाई एवन के चीजिया, हाँ। लेकिन का करी भैया बाबू लोग, हमहू बड़ा होशियार हई, समय समय अपना कुल जगहिया पहुँच जाइत है। कहा ताई भैया बहिनी लोग, अगर केहू के ना, केहू के अपने खेतन चोरी करत पकड़ लेन, तो जाने भगवान एतना पटक पटक मारब, एतना पटक पटक मारब ना कि जिंदगी में मोटका की दीदी खेतन कब्बो चोरी करे नाम नाई लिए। जाना थी ना कि दबंग औरत है मोटकी। अच्छा हे भैया बाबू लोग, एतना समय होइ गया, लेकिन कौनो भतरा काटिन अभिन हमार अरुई के पतिया नाई चोरावे आइन हो। आ जातिन तो आज ही सोइना बना देत उनके भतरा काटल लागिन के। अच्छा ला, 10-5 मिनट अबहिन और रुक जाई, और अगुआ ले देखिए यहाँ चोरकटनिया की नाई है, तब जाए घरे। और ला बैठे बैठे दो चार ठे गाना गाय ली मौज मस्ती वाला, तब जा भैया बाबू लोग, तोरो सब गाना ना सुन लिया, तरसत हुआ गाना सुने के हमरे मुँह से। अरे भैया लोग, हमरे बलम से काहे के नाई परत, हमरे बलम ना तेल पाउडर क्रीम एडवांस में लाके धर दिया लेकिन हमरे करते। हाथ में मेहंदी मांग सेनुरवा, हाथ में मेहंदी मांग सेनुर, बर्बादी कजरवा हो गइला, बर्बादी कजरवा हो गइला। पहिले पहिले जब आइली गवनवा है, पहिले पहिले जब आइली गवनवा, हमरे सासू से झगड़ा हो गइले। बाले बलम परदेसवा बितावे, बाले बलम परदेसवा बितावे, उलझन के सुबरवा हो गइले, उलझन के सुबरवा हो गइले। भैया बाबू लोग, अगर हमार गनवा अच्छा लागो ना तो जाए के वीडियो लाइक कर दियो, और चैनलवा पर नया हो ना तो जाए के चैनलवा झट से सब्सक्राइब कर। कइ दियो। तो हाँ भैया लोग, अपने हित नात रिश्तेदार में ना ई वीडियो ज्यादा से ज्यादा शेयर कइ दियो। तो उनहू सबके मन कहत है भैया मौज मस्ती वाला कॉमेडी वीडियो देखे का है, तो उनहू सब देख लिहैं, जियरा आन हो जाए भैया बाबू लोग। तो तनी शेयर कइ दिया करो ना, बताइ दिया करो कि चैनलवा पे जाइके वो वीडियो देख लो, बहुत गजब वीडियो लागत हो। भैया बाबू लोग, अब जात है ना घरे, घरे जाइके खाना वाना खाइ के और आमे के पेड़े तरे खटिया बिछावा बा, वहीं जाए के रखाइब और पक्का चुई बुदुर बुदुर वहीं चूसब, ठीक है भैया बाबू लोग। अगर हमार अरुइया के पतिया के चोरावे आई ना तो कमेंट में बताइ दियो, हम झट से दौड़ के आइ जाब ना भैया बाबू लोग। लेकिन ये भैया बाबू लोग, अब तोहरे सबके छोड़ के ना जाए के मन नाई कहत बाटे। इहे मन कहत बा तोहरे सबके संगरिया रहि के और गीत उत गाई, हंसी मजाक करा जाई। लेकिन का करी भैया, पेटवा में चूहा कूदत बा, उहू कुछ चारा पानी चाही, तबे तो चल पाए, तबे तो कुल चीजिया रखाए पाए भैया बाबू लोग। तो जात है जियरा परतियज के, भुखिया ना लाग होत ना, तो हम जाइत नाई भैया बाबू लोग, एतना तो गनीमत रहा। कब से अगोरत रहन कि मोटकी भतार काटी चली जा, हाँ, ई नाई जनती कि ललका देख रहा है कितनी बड़ी चरकटिन है ई। अच्छा ये देखना है, ये बकवास वकवास ना कर, चल जल्दी जल्दी तूल लेवा दे, भाग चली, नाई तो ओकर कोनो विश्वास नाई बा राम राम, चाहे जब आ सकता है। हाँ हाँ ललका जिज्जी सही कहा तू, भतरा काटी, अरे उ नागिन हो नागिन, जेका पा जात ना तेका डस ले तो छोड़त नाई नगिनिया। तो ये देखना, ये ओकरे डसे से पहिले ना हमरे सब चोरा के लेके भाग चला जाए रे, तूर के लेके भाग चले, चल जल्दी तूरा जाए रे, चल। हाँ हाँ ललका जिज्जी चला, चला तूरा जल्दी जल्दी। ये देखना, ये देखना, ये रे खूब सुन्नर सुन्नर कहरिया कचूरिया से मुलायम पाती खोटे रे, मोटवरका ना खोटे, हाँ, जौन खूब मुलायम मुलायम होई उहे खोटे। हाँ ललका जिज्जी, ये गोफवा कुपटब ना, ती गोफवा के बड़ा नीक लागत, सही हो गर वर नाई काटत ये महे। अच्छा ये देखना, ये ई मोटकी भैंसिया भतरा काटी कहाँ से बियवा लावत रे, कौने बाजारी से? रामो राम, एकर पाती रे बाप हो बाप, हरियर कचूर केस पुनगा निकला बा, देखत हो केस गुआफा निकला बाटे। अब्बे हमरे सबके देखत हो नरक लगा एक पेड़ बा। अरे भगवान रे, ऐसन मेर पियरी छाइल है बा कि लागत है कोनो आग लगा दे बा हमरे अभी एक पेड़वा में। सही कहत हू ललका जिज्जी, सही कहत हू। मोटकी भैंसिया चाहे जवन चीज बोवत है ना, कुल एकर एकदम राम जाने हरियर कचूर जोहरी देख रही बोरे पर छूटल बा। अरे बाप हो बाप, देख लियो तमार आँख फाट जाए, इतना बड़ा बड़ा मोट मोट पेड़ और बलिया वैसे लाग बा पेड़वा के आधा। राम राम कहत है हमार ललका जिज्जी। और अमवा के पेड़वा देख लेबू ललका जिज्जी, जाने भगवान कहत है। और रोडवा पे खड़े रहबू तब तोहार मुड़वा ऐसे गन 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 नाची। वो मेर फराबा, वो मेर फरवा, फरवा पियर पियर दशहरी, हरियर हरियर कि तुमसे का बताई ललका जिज्जी। और इतना भिंडी, इतना लौकी, इतना करैला, तोरी, अरे सब्जी में ऐसन कवन चीज नाई हुई कि जवन भतरा काटी बोए ना हो, खूब फरा ना हुए। हाँ रे देखनहिया सही कहे, वही भतरा काटी खेतवा में होबो करत है, जरा जाए। हमरे सब एक पेड़ भिंडी राम जाने बोए दी, तब जरती पर जाए, फरबह नाई करी। अच्छा ये ललका जिज्जी, अब ज्यादा बकतही ना करा हो, जल्दी जल्दी कुपटा पतिया खूब मुलायम का मुलायम का गोफवा गोफवा, नाहीं तो कहूँ मोटकी भैंसिया आ जाई ना तो जाने भगवान कहत है, यही अरुई खतम लथियर लथियर मारी हमरे से, हमरे सबके पूरा सड़िया में दागे दाग पड़ जाई। भक देखनहिया तहूँ जस बाट, मना भैंसटवा गे होई, दु चार थरिया पियल के सूती होई, यह तख्ता वा खटिया, यह खटिया, हाँ, तुहूँ जस हू। अब बउआ रोई रखावे आई, अरे वो आमक तरह की होई खाए पी के। लेकिन एक बात बताई देखना है, और भैया बाबू लोग तो हो सबसे बतावत हई, हमें सोहिना इतना नीक लागत है, इतना नीक लागत है गऊ जाने कि रामो राम, आज बनाइब तो राम जाने यस खाब, यस खाब कि पेट फाटे ना डराब, हाँ, पेट फाटे ना डराब, चाहे जवन हो जाई। अरे हमहू के, हमहू के ललका जिज्जी, हमहू के खूब बहुते पसंद बा, बहुते पसंद बा। खूब चुटुक के बनाइब हम सोहिना, खूब खाब हमार ललका जिज्जी, खूब खाब, खूब खाब। ये ललका जिज्जी, हम तो तूर भैन हो एक टप पाती सोहिना बना भर के खूब गोफेदार। हाँ बहिनी, हमहू तूर लेहनी एक टप जियरा भर के पाती। अब जीव हमार ठंडाई गया, हाँ, अब दिल के सुकून मिल गए। घरे चलत है, बेसन वसन कुल मंगा के धरे है, मरचा वरचा। जात है खूब चुटुक के बेसन सान के और पाती लपेट लपेट बेसन लगा लगा बनाए। बरिया राम हो, एक एक दइया में दू दू तीन तीन लोढ़ा खा, पेट फाटे ना अब जाने भगवान। इहे मन कहत बा, ये कच्चे पतिया से चबर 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 खाए ले राम जाने, इतना ललचात है। अच्छा हे ललका जिज्जी हे, चला ना तो बड़की जिज्जी आ जाए ना तो जाने भगवान बवाल कर दी बवाल। अरे हे, के हो हमरे अरुई खेतवा में? के हो रे पतिया हमार चोरा के लेके जाते? कवन हुए? अरे ये ललका जिज्जी, अरे मोरी मैया हो, अरे राम हो, अरे बड़की जिज्जी आई गए, अरे दादा हो, मोटकी भैंसी आई गए, अब का होई? अरे भागा ललका जिज्जी, भागा हो, भागा। अरे हाँ भाग देख नहीं, भाग रे दादा, राजा खून ढारी, मोरी खून ढारी, भाग। अरे ये भिखमंगी अरे देख रे, भाग रे भाग। रह जा, रह जा भतार काटा, कहाँ भाग जाबू, रह जा, तोहरे सबके पिछवा आवत हई, जहाँ जहाँ जाबू तहाँ तहाँ जाब, लेकिन बिना तोहरे सबका खूने ना हमार जीव ठंडाए ना भतरा काटो। अरे दादा हो दादा रे, बापा हो बापा, ए चट्टैनियन का नाते कुछ नाई बची। अरे बपई हो, मने इतना महंग बिया लाइन है और इतना मेहनत से बैठाइन है और खेत पानी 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 सींचत हई हमेशा, इनके सब भतरा काटो आवत हमार कुल अरई के पाती चोरा ले जाए, तू ले जा भतार काटो, रुक रह जा, रह जा, तो सबका ऐसा हाल करब ना कि जिंदगी में केहू का अरई के पाती या कौनो भी चीज चोरावे लायक नहीं रहो, भतरा काटो रह जाओ। जा भैया बाबू लोग, आप लोग कैसे हया हो? मने हमार अरई के पाती कुपुर ले गया, इतना सुंदर सुंदर पाती रहा, गुआफा रहा, और तोहरा सब ऐसे देखत हो। कहे रहे ना कि कमेंट में लिख के बता दियो कि चोर आए हमारे खेतवा में, तो हम आई होते, हम पकड़ ले, झोटा ओटा पर नोच धरे, भस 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 भस। लेकिन जा भैया बाबू लोग, तोहरे ऊपर भरोसा करते हैं, हमारा भरोसा तोड़ दियो जा। अच्छा ठीक है भैया बाबू लोग ना, अगर वीडियो अच्छा लागो है तो जाके वीडियो लाइक कर दे, अब तो जियरा जरी के बाटे हमार, और चैनल पर नया हो तो जाके चैनलवा के सब्सक्राइब कर दे। अब जात है, जात है भतरा काटो, देखत है कौने ओर निकली है, जा बाबू रहिया मिल गई तो रहिया में एकदम मार के मरई बना डारब। हाँ।